यह देखा, केतना कुल लौकी फरा बाटे। अउ दखिनहिया भतार काटी से एक्को मांग लियो जो तो नाई निकरी। आ कही कि अरे हमरे कुछ नाई फरा बाटे। लौकिया जौन बिये रहन कुल बेकार होई गए, एकदम सड़ी गए। आ देखा यहाँ एतना फरा बाटे कि अधिकार भा है। अरे वसे जाहो चिजिया मांग लियो ना, तो उ बहनवे करत ही, कुल चिजिया के बहाना करत ही। आ हमरे घरे जौने चीज बन जाई, सूंघत सूंघत कैसो बिलार अस पहुँच जाई। उ जानी जात ही कि इनके घरे, जिज्जी घरे कुछ ना कुछ बना बाटे अच्छा। आ जैसे खाए जूनी होई, तैसे पहुँची, कही, "मोटका जिज्जी, काव बनावत हियो? बड़की जिज्जी, काव बनावत हियो?" अउ अपना देखो, अगर जो ना आए होते इनके खेत के ओरे, तो हमें तो पता ही नहीं चलत कि इनके खेत में एतना लौकी फरा बाटे। अब लइ लिए हमसे कौनो चीज भतार काटो, तब बताई वन्हे। डायरेक्ट मिनहा करब कि हमरे पास नाई है, डायरेक्ट कहब कि लइ लिए कौनो चीज। बहुत गुस्सा लाग है, बहुते गुस्सा लाग है हमरे आज। आ हमरे किहाँ कौनो चीज फर फुलाए जाए, त अरे ओकर बतियावा नाई बचे, सबके तूर, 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 इनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घरे बाँट दी, वराए जाए कुलिए। आ एन्हे देखो, चुप्पियो के, एतनी चुप्पी दखिनहिया निकर जाई, हम नाई जानत रहेन दादा। अच्छा, इहो नाई सोचत ही कि एतना घुमची घुमची फरा बाटे, अबे एम्हे में की चार पाँच ठो केउ तूर ले जाए, तो केउ जान पाई? नाई जान पाई। लेकिन मनइन का दिमाग कहा नाई है, गुह गोबर जैसन हुअत बाटे। तो एक काम करी था, आज एन्हे हम तूरी ली था, चली था 8-10 ठो तूरी ले जाई था, और ओकर बनाई था आज बरिया। आ दबाए के हम आ बनवारी बैठ के प्लेट में सजाए के आ खावा जाई खूब कुर कुर के बनाए के मस्त के। भैया बाबू लोग, आप हो और हम हई, तूर ली थे, केहू से बताए तायो ना, का करे के बाटे, मोल ले लेत के कचाए, आ सोचन कि चली दूसरे के खेते में डाका परी। तो देख लियन दखिनहिया खेतवा में ढेर सारा रहा, तो कहे लाओ चार पाँच ठो तूरी ली। एतना कुल है, चार पाँच ठो तूर ले तो दखिनहिया कौन फरक पड़ी, कुछ नाई पड़ी, ई नाते तूरी ली थे। या देखो, एक ठो त तूरन, दुई ठो है गए, चार ठो तो तूर लिहन, त सोची थे कि एक ठो रहाई दी, आ दुई ठो लाओ यहीं लुकवाई दी, आ दुई ठो घरे लेके चली जाई। ना जो यक्के लागे लेके गए ना, तो कहूँ पकड़ वकड़ गए, तो बड़ी भयानक बेइज्जती हुई मोटकी जिज्जी के। यही नाते एक काम करी थे, या दुई ठो लुकवाई दी, तो कहियो तक के झक पाई, आ आई उठाई लेके चली जा चुपाई मारी के बस। चल चलिए लुकवाई दिहन, दुई ठो झोरा में भरी लिहन, अब अस्थिल होई गए जी। अब चल चली घरे, अब बनाई एकर पकौड़ी, और लौभत्ता बनाई। हमरे तो लौभत्ता बड़ा अच्छा लागत है, बड़ा पसंद है हमें लौभत्ता। अरे दादा हो, किए हो हमरे खेतवा में? रुकी रहो, वहीं हम आई थे, रुकी रहो, जिया भी रही, वहीं खड़ी रही, आई गए हम दादा। ई कौन हुए हमरे खेतवा में दादा खड़ा है? रुक जा, आई थे। या भगवान, हमार एतना करम फाट बाटे, लइका निकरते रहन तैसे आई गई भतार काटी दखिनहिया। ये हमार जिज्जी, तू हो हमरे खेतवा में, डाका पड़े आई हो हमरे खेतवा में। ए दखिनहिया, बड़ी त खेत वाली बनी है रे। हाँ, अच्छा तोरे एक ठो खेत बाटे, उ त जात रहन बजारे, त सोचन कि ला तनी सुस्ताई ली, और का तोहरे हम आहन लौकी चोरावे, चरकट्टिन दिखाई त का तू है, बड़ी एक ठो खेत वाली बनी, एक ठो तोहरे जैसे खेत बाटे और केहू खेत वेत नाई बाटे। तब ई का हुआ जिज्जी? का हुआ? ई लौकिया तब के चोराए बा? तोहर बाप चोराए हन कि हम चोराए हन? हाँ, के चोराए बाटे? लुकवाए जाती हूँ यहाँ। वहीं से हम कुल देखी थे तोहार कुल कारनामा। मने काहे तू हमेशा हमरे खेतवा में चोरी करत हियो? काहे अरबदाई के हमरे खेतवा में आवत हियो? का चाहत हियो? हमार खेतवा फूक डढ़ियाई देबू का? हे दखिनहिया, तनी भर आए के सुस्ताए कावली है कि तू चोरी के इल्जाम लगावत हियो हमरे ऊपर, हाँ? मने बजारे से आए हैं, झोरा झंडी लिहे हैं, तकरे मान तोहार चोरी कैली है लौकिया, हाँ? बताओ, ऐसे करबू तू? ऐसे भला आदमी के ऊपर चोरी लगैबू? मोटका जिज्जी ह, हम देखे न है तुहे चोरावत लौकिया, तब लगाई था, तब बोली था। हमरे इतना शौक ना लाग बा कि सबके ऊपर चोरी के इल्जाम लगाई। तू चोरायु तो लगाई था। कौन सबूत बा कि हम चोराए हैं लौकिया तोहार? झोरा देखाओ तनी तो, झोरा देखाओ, अब दूध के दूध, पानी के पानी हो जाई यही। हे दखिनहिया, हम झोरा वोरा नाई चेक करवाइब। हम बजारे में से जौन कुछ लाए हन, बड़ बजारे से खरीद के लाए हन। तोहरे खेतवा में की नाई वो कौनो चीज। अन्हे झोरा देखाई, बड़ी सहलोलवा बना थी, भतार काटाओ। ठीक है, आज चाहे चोराई चाहे ना चोराई, लेकिन कल्ले से हमरे खेते में से निकल जाओ, निकल जाओ, बस इतने कही था ना। अब